पापा हो, मम्मी के पता नहीं का होई, अखिया पलटी जात बाटे। कैसे? जल्दी चला, अब पता नहीं का होई, ससिया फूली जात बाटे। अरे, अब सही रही। अरे, अबहिन पता नहीं का होई जात, चला। अरे, तनी जल्दी, का होई? अरे, पता ना, जल्दी चला, डॉक्टर लेके चला, जल्दी चला, जल्दी चला। ए भगवान, का होई इतनी जल्दी? करे कुछ समझ ना आवत। मान तो पैसा ना आज बाटे, कैसे दवाई तो करा? जल्दी चला, भगवान जल्दी। कहो, का होई इतनी जल्दी यार? समझ में नहीं आवत। का भा? माई, ऐसे जिन बोलते बचवी माई। हम ना बचब। कहो, बुखार उखार तो ज्यादा चढ़ा है। डॉक्टर बुला लिया बाबा, तू जल्दी जा। जा जल्दी। एक काम करा, इनका ध्यान दे रहा मूड़े पर ना, तो पट्टी सट्टी भेग धरे रहा, ओकरे बाद हम जात ही ना, डॉक्टर बुला के लेके आवत ही फट से, तो देखे रहा। अरे बेटवा, हम ना बचब। नहीं, मैं ऐसे काहे बोलते कि खनवा दे हमें के पाले पोसे। अरे बेटा, तार पापा है ना भाई। अब हम तोरे ना वजह ना बचब। रह पाई बा। नहीं बेटा, तो खाना खाए जाए समय समय। ते देबू तबे दिखाबै ने। अरे तो बेटवा, अब का करबे? माँ। ए भगवान, मेरे मम्मी जी ले जाए, भगवान। अब 8 दिन हो गया पूरे। नहीं, भाई, 50 साल जीबू। तुमको बोले थे कोई बढ़िया डॉक्टर से दिखा लो, हमारे पास दौड़ दौड़ के आ रहे हो, बीएचयू उच्चू दिखाओ अच्छे डॉक्टर से। का करी साहब, पैसे वैसे बहुत दिक्कत में ना दिखाई पावत है। चलो दवाई दे दे रहे हैं, आराम हो जाएगा। दवाई दे दे, आराम हो जाए तब कतौ जुगाड़ करब। डॉक्टर लिया गई पापा, दिखाइए। देखा का दिक्कत बा, ये बहुत। क्या हो रहा है आपको? ससिया मार लेता, बताई का दिक्कत है। रुको, अभी चेक करके बताता हूँ क्या हुआ। टाइफाइड मलेरिया बुखार है इनको। तब का करें? बोला था मेरे बस की बात नहीं है, दूसरे डॉक्टर से दिखा लो। पैसवा ना रहा साहब। साहब, इनका दुई खुराक दवाई दे देते, आराम हो जात। हम नहीं दे पाएंगे। ए साहब, दुई खुराक दे, बहुत, आखिर कुछ हो जाए तो हम कहाँ पाओ फिर? दे दे। तुमको बोला था ना कई डॉक्टर से दिखा लो। अरे दे दे। दिखाएं साहब, दुई खुराक दवाई दे दो, ओकरे बाद तब हम ले जाए। दे दे, दे दे, मेरे मम्मी बहुत परेशान है, पैसे 1 रुपया ना, डॉक्टर साहब, पैसे दुई खुराक दे दे। चलो देखता हूँ। रुपया ना लगे। इनका दुई खुराक दे, जहिया आराम हो जाए रस की। सुबह, शाम, दोपहर खाना है एक एक गोली। एक इंजेक्शन लगाना पड़ेगा इनको। तो लगा दे साहब। इनका हाथ निकालो। एक हाथ मन कर निकालो। अरे जड़ाता है, अरे जड़ाता है। पकड़ के रखो। आय, आय, आय। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। चलो ठीक है, अभी आराम हो जाएगा, अभी इनको ले जाके दिखा देना। हाँ साहब, इनका कतौ दिखावे के पड़े, ना बहुत दिक्कत हो जाए बाद में। हाँ। ना ठीक बा साहब, पैसे वैसे ना, इनका कैसे का करी, कुछ समझ में नहीं। 1 रुपये ना जान, इनका 3 दिन खाए होई। चलो ठीक है। इतना परेशान हो गया है। पैसा मेरा बाद में देना, कोई दिक्कत नहीं है, इनको ले जाके दूसरी जगह दिखा दो। हाँ साहब, इनका ले गया, का है भगवान समझ। भगवान देख रहे हैं, भगवान पैसा थोड़ी न देंगे। अरे पैसे में बगैर के देखे आखिर ले जाओ तो ना हो जाए। दिखाओ, थोड़ा बहुत देखना हो जाएगा इधर उधर। चला, देखा कहीं कतौ जुगाड़ पानी करे। ए भैया, यही दवाई इनका लिया, खिया तो। चलो, वाली पहले। हाँ। हाँ, पानी लेके आओ, इनका पहले दवाई खिया बा। चलो, हम तब चलते हैं। चलो, तब हम चलते हैं। चला साहब। अब बैठी रह, दवाई दे दे तो का खाई ले तू। पापा, मम्मी दवाई दिया था, दुइ बार उठ गया, अभी पलट दे तो बैठ गई, पता नहीं कैसे। अच्छा, चल, तू मम्मी के लगे, हम डॉक्टर के बुला के लेके आवत हैं। अरे, डॉक्टर साहब, देखो मम्मी का होइ गया। रुको, देखते हैं क्या हुआ है। दवाई किया है, दो टुचकी यार। इनकी नाड़ी बंद हो गई है, ये मर चुकी हैं। अरे भगवान का। चलो तब इनका क्रियाकर्म करो, अब जो होना था हो गया, मैं चलता हूँ। अरे बाबा। चुप रहा, चुप रहा, वो ना है, हम बाटी ने। अरे मम्मी, खड़वा कैसे हो रहा है? अरे हम बाटी बनाओ, चुप रहा। का करबो, अपने जिंदगी में आए। चला, चुप रहा, चुप रहा, चुप। अरे राम हो, भूख लाग बाटे। मम्मी ना के खाना दे, पापा परेशान है, अब का करी? चली कत्तो जुगाड़ करी खाई बरे। अरे राम हो। यही घर को दिखात नाई बाटे, चल के यहीं से रोटी ले खा, पेट भरा बाटे। अरे रुक, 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 का ले जाते, का ले जाते रे, का ले जाते? ए भैया, भैया, भैया। रोटी चुराए रे, रोटी चुराए, मार रे, रोटी चुराए, मार, रोटी ले जाता है घर से। अरे बाबा, क्या बात? मार रे बाबा, रोटी दे, बाबा, रोटी दे। अरे बाबा, बाबा, अरे बाबा, अरे बाबा। का, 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 अरे का? देखो, मार दे। कहाँ मार दियो? रोटी चुराए भागत है हमरे घरे में से। कहो बेटा, वो चोरी क्या रहा है? अब भूख लग रही, का करी? मम्मी ना खाना दे। ए, हमसे कहे होता, हम लिया दे होइत कतौ से। का करे, चोरी करे ले आवे? ए, तू तो हमरा परेशानी में रहता, तभी तोरे लगे उतना रे। ए, भले परेशानी में रहे का, अपन कतौ से अपन हेर जांच के देइ तब। जा भैया, चोरी न करे, जा। ठीक बा, इनका समझा दे। ना, चोरी न करे। तू चुप रहा। हे भगवान, कैसन परीक्षा लेत है? अपने लड़के के हम रोटी ना खिया सकत ही सरबा। रह जा, घबरा जिन, आज हम काम हेरे जाइत है। आज कतौ काम हम करब, ओकरे बाद कमाब तब तोहे खियाब ना। चोरी ओरी जिन किहे, ठीक है? ए पापा, ए पापा, दिवाली न मनाई आपकी? हाँ यार, कई दाँत दियली उली बने, कैसे मना लिहे रहत गए। हाँ, बेचे लागले, ए देत बनाओ ना यार, कैसे मनाई जाए? चला चलता ही कतौ काम हेरब ना, काम मिल जाए तो है अपन मजूरी उजूरी कई के अपन मना लिहा जाए। तो बहुत का करबा, माई मरेंगी तोहार। अब का कही जाए बतावा। घबरा जिन, चलता ही काम वाम देखब कतौ ना। तू घरे रह, हल्ला झगड़ा जिन किहे। हेलो, हेलो, पैसा कब दोगे यार तुम लोग? दोगे कि नहीं? इसी कट्टे से ना बैठे बैठे उड़ा दूंगा साले। पैसा ले लेकर बैठ जाते हैं, देने का नाम नहीं लेते। जल्दी पैसा वापस कर दो, नहीं इसी कट्टे से मारूंगा, खोपड़ी छेद हो जाएगा। बहुत साहेब गरमात हन, पता ना काम वाम देही, दहिया देही। देखा गरमाए गरमाए बोलत हैं, कहत हैं, कट्टा से मारब खोपड़ी छेद हो जाए। पैसा कब दोगे यार तुम लोग? हैं? नमस्कार सर। कौन हो तुम? यहाँ से जाओ, यहाँ से जाओ। गरीब चले आते हैं पैसा लेने, यहाँ से जाओ, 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 जाओ। अरे, बहुत उम्मीद लेके आई। उम्मीद कैसे? जाओ यहाँ से जाओ, मेरे पास काम वाम नहीं, जाओ, जाओ। ना, यहाँ मेरे पास काम नहीं, जाओ, जाओ। ए, हमार लड़किया 3 दिन से भूखा मरत। मैं क्या करूँ तो? ए, देख साहब, कौनो कमो दे दे। अच्छा काम, वही भैंस है, उसी के देखभाल करना। तो वही भैंस है ना, उसी के सुबह शाम चारा डालना। अच्छा। उसका गोबर है, उठा के फेंक देना। चलो ठीक। एक वक्त की रोटी मिलेगी तुम्हें। ठीक सर। करना है तो कर, नहीं जाओ। ना, मंजूर। मंजूर है ना? चलिए ठीक है। अरे यार, तुम्हें क्या हो गया यार? क्या हुआ? अरे साहब, चक्कर आ गया सरवा। क्या चक्कर आ गया? अरे साहब, 3 दिन खाए हुई है। ज्यादा दिक्कत है। क्यों खाना नहीं खा रहे हो? ए, नहीं कि ये काम करता है साहब, खाना नहीं आज देता है, खाली खटावा। अरे, तुम्हारे घर खाना नहीं है? ए साहब, हम कुछ बा ना, एकदम पूरा खाना वाना एकदम नहीं है। पत्नी रही न। तब क्यों कमा रहे हैं, यहाँ काम कर रहे हो? अब का करी, कहेन एक टाइम खाना देब, हम कहे कम कम उहै मिले। एक लड़के अबे 3 दिन से भूखा वही मरत है। क्या बोलूं? बहुत गरीब है यार। बहुत गरीब है। अबे दिवाली नजदीक आई के बाटे, कैसे दिवाली, कैसे का करी, हम सोचे काम वाम कर ले, कुछ पैसा मिल जाए। अरे, इनके पास काम मत करो तुम। ये पैसा नहीं देता है। पैसा नहीं देता, गुंडा नंबर 1 का है। अब हमें क्या मालूम रहे? तुम जानते नहीं थे? एक काम करा साहब। हाँ। आप सब जा, जैसे हम झेलत ही, हमें से झेले के। नहीं, एक काम करो, तुम चलो घर, हम लोग आ रहे हैं अभी खाना पीना तुमको लेके। चलो तुम जाओ। अब हाँ, तुम्हारा नाम क्या है? राजकुमार प्रजापति। राजकुमार, राजकुमार नाम याद कर लेना। चलो ठीक है। और गाँव? हाँ। कुसहा। राजकुमार कुसहा, चलो ठीक है। चलो, कुम्हार बस्ती वही ने? हाँ, हाँ। ठीक है, चलो घर, हम लोग आ रहे हैं साथ। ए, कहाँ जा रहे? पहले काम करो यहाँ। काम ना करब तोरे। क्यों नहीं करोगे? पहले गोबर उठाओ। ए! पेटे नहीं आए भरे, वो काम का करो? जाने दो उसे। क्यों जाने दूँ? पहले काम करो। काम करवा दे साले, खाना देते हैं उसे। अभी सटा दूंगा इस कट्टे से। अरे काम करो। राइफलवा देखत है ना हमार, उसी बड़ा है, सटाई के मारब ना। मैं क्या करूँ, इसी दाग दूंगा ना, खोपड़ी छेद हो जाएगा। मारूंगा, मर जाओगे अभी एक एक ही गोली में। पहले काम करो। नहीं करेगा, हटो। क्यों नहीं करेगा? अरे यार, ये पागल है क्या साला? हटो। जाओ जी, तुम जाओ। अच्छा, जाओ, अच्छा, जाओ। तुम लोग कौन हो? कौन हो तुम लोग? हम लोग को जानते हो कौन है? कौन हो तुम लोग? अंबानी को जानते हो? हाँ। अंबानी के बड़े भाई हैं हम लोग। अरे, अरे, शायद तुमसे रहना जानते हैं यार। ये लाइन पे आ गया है। क्या हुआ? मुसीबत जानते हो क्या था? क्या हुआ भाई? उसका बेटा 3 दिन से भूखा था। अच्छा, अच्छा, ऐसा हम नहीं जानते साहब। ऐसे आदमी को लोग को मदद करना चाहिए। ए, जानत ना है साहब, ये मदद कर दियो, कोनो का हो दिक्कत है। चलो, ठीक है, जाओ। चलो यार, उसे चलिए, ठीक है। चलो यार, खाना वाना दे ले लेते हैं। हाँ, दीपावली मार्केट यहीं घनश्यामपुर में। हाँ, घनश्यामपुर चलो। चलो। चलो, घनश्यामपुर बाजार में चलें, सामान ले ले, ठीक? हाँ, चलो। स्टार्ट करो। क्या भाई, अच्छा मीठा मिलता है? हाँ भाई, काजू कतली है, कलाकंद। रेट कैसा है उसका? 350 रुपये किलो। बढ़िया यही है? हाँ, बढ़िया है। चलो, एक डिब्बा 1 किलो बांध दो। अरे यार, तुम्हारा दुकान पूछते पूछते आए, तुम्हारा दुकान बहुत फेमस है। ये कह रहे हैं दिवाली वाला सामान पैक कर दो तो। ठीक है, बताइए क्या क्या चाहिए? अरे यही सब जो लगता है, छुरछुरी उछुरी। छुरछुरी, मोमबत्ती। मोमबत्ती, पड़ाका। पड़ाका वड़ाका नहीं बेचते हैं, खाने वाला चीज बेचते हैं। हाँ, और कुल सेवई वेवई कुल बांध दो। बांध दो जो। हाँ, रिफाइंड उफाइंड। हाँ, रिफाइंड उफाइंड कुल दे दो। ठीक है, ठीक है, बांध दो सब। क्या सामान पैक हो गया? ले भैया, हाँ, पैक हो गया, लीजिए। यार, तुम्हारे यहाँ अच्छा सामान मिलता है, इसीलिए आए। हाँ। चलिए, ठीक, राम राम, चल रहे हैं। डिग्गी में सब सामान रख दीजिए। हाँ, दे दो, दे दो। चलो, डिग्गी बंद कर, चला जाए घर अब, ठीक? चलो। हाँ, चलो। गाड़ी स्टार्ट। चलो। भैया, राजकुमार प्रजापति है। का? हाँ, हाँ, यही है घर। यही तो बोले, चलो देखो। चलो। यार, काफी गरीब है यार, देख रहे हो कैसे रह रहा। बहुत यार गरीब है। चलो। भाई राजकुमार, ओ राजकुमार। के हैं पापा ई सब? सब लागे साहेब हैं। चला, चला देखी के हैं। चला देखी। क्या हुआ, पेट दर्द कर रहा, ठीक हो? नमस्कार, नमस्कार। पेट दर्द का ठीक हुआ? साहब, कुछ आराम जरूर बा, लेकिन भूख मारा खाली दर्द करत बा। पापा, इनसे के हैं जी, जिनके सामने तू हाथ जोड़त? ए, भैया से बड़वार मनई हैं, जानता है, ऐसे डाल। अच्छा, हम जानते हैं। बच्चे के पास और कपड़ा नहीं है? यही है साहब, सब फट गया है, पैसा वैसा है नहीं, क्या करें? हमारी स्थिति बहुत गड़बड़। ए, सुनील। हाँ। सामान लाओ, यहीं पे रहो, आ रहे हैं हम। निकालो खुद। मिठाई निकाल, मिठाई लेके आओ। ये लो मीठा। लो, इसमें कुल और सामान है, खा पी लेना, ठीक? ठीक है। चलो ठीक है, इनके लिए हम कपड़ा लेकर आएंगे, देखे नहीं, नहीं, उसकी जरूरत नहीं, मैं यहाँ पे कपड़ा ले आया हूँ, लो। अरे यार देखो, ये आप दिवाली मनाओगे। ये भी यार बढ़िया हो गया। ऐसे आदमी जरूरत चाहिए। और क्या? पापा, इनसे चलो, मजे से संभालिए, इतना हमसे पड़ाका वड़ाका ना फरिश्ता बन के आइए, जान ले। ना, ये सब ऊपर वाले की देन है, फरिश्ता नहीं। रो मत यार। रो मत। अरे यार, छोटू यार, रो मत यार। रोया नहीं जाता है। जाओ, पड़ाका वड़ाका दगाओ। जाओ, दगाओ। पड़ाका वड़ाका छुड़ाओ। नया नया कपड़ा है, पहन लो। और कल दिवाली है, नया नया कपड़ा पहन और हम लोग को भी इनवाइट करना, आएंगे, ठीक? ठीक है, जाओ। ठीक है? ला, ये ले चला। जाओ घर में। इसी में खाने वाला सामान है, सब खा लेना। जाओ, जाओ। और मिठाई भी है, खा लेना। ठीक? जाओ। रो मत यार। जाओ, जाओ, जाओ। जाओ यार। चलो, जाओ यार। घर में चलो, घर। चलो ठीक है, हम लोग जा रहे हैं, हाँ? जा रहे हैं। चलो। कोई दिक्कत हो बताना, हम लोग हैं। चलिए ठीक। चलो।